अरे भैया, भैया, भैया। समझ रहे हो? इस सज्जन को देखो। बड़ा तकलीफ है भाई। हाँ। और अभी तो रुको, लाइट वाइट चेक कर लेके आया हूँ। क्लाइमैक्स अभी बाकी है। तो रुको जरा, तो जेकर सबर करो। ना जमा भई होई, उनका आज काट देत है। फटाक से चढ़ के ओका काट दियो, जैसे कहा तैसे फट से खंभा चढ़ो, फट से लाइट काट दियो। बस वही करे है। ठीक है, ओकरे बाद जौन होई, जौन सब निपट लीन जाई। लाइट ना आवत है एक दिन, तो सब बहुत फोन लगाई दिया थे। हाँ, फोन इतना कटवा दिया था, बिल जमा करे को तो नानी माता ये सब के मरे लागे। या इधर चलो, रोको तो देखा जाए तो। हाँ, पहले यहीं रोको। हाँ, यहीं रोका जाए। ठीक है, यहीं रोको। चलो, पहले इधर देखो तो बताइए। ठीक है। और लाइटियो ना है। लाइटियो बढ़िया लाइटियो ना है, ट्रांसफार्मर है ना, वहीं से काटे जाती है। हाँ, यहीं चढ़ के अब फट से छिनका दियो। चलो, पहले गोहराई कि केउ है कि नहीं है, मीटर लागे नहीं है। अरे हो के हो घर के मालिक? हाँ, हाँ, भैया। ये बताओ, मीटर कहाँ लागा है? अरे, 4-5 दिन से लाइटिया ना आवत, तो तुरंत मीटर कैसे काट? बिजली के बिल नाहीं जमा करबो तो लाइट बराबर के देई? 4-5 दिन से लाइन ना ओकर ना आई, देख, अब बिजली के बिल जमा किया, बिला जमा किया हो? हाँ, जमा किया। रसीद लाओ, दिखाओ तो। क्या काम है जो? तो कहाँ जमा करे, रसीद ना आए तो? पहले मीटर चेक कराओ। मीटर कहाँ? मीटर चेक कराओ। हाँ, मीटर यहाँ दे। तो तुम्हें तो मीटर से का लेना देना है? अरे, गरम बिना पूछे आ जाओ भैया, बहुत ज्यादा। निकलो यार, पता नहीं कहाँ रहते हो। ये देखो, गुंडई तो किहो ना। अरे बप्पा, यही लठवा मार के गिरा देता। लाइट ना जमा करबो तो लाइट ना पइबो, बिल ना जमा होई तो लाइट ना पइबो। औरत ना मार के गिरा दिया। हाँ? काट दी का? जय एक काम करो, गुंडई ज्यादा दिखाता, अभी तक काटो तो बताई। अरे, लाइट ना है यार, लाइट दबा। रुक जाओ, हम शट डाउन ले था। मोबाइल का के हो? ए, हाँ। एक काम करो, अभी लाइट यहाँ है, चलो पहले गाँव घूम जाइए। और थोड़ा एक बार ट्रांसफार्मर स्टार्ट है, पूरा गाँव में बंद हो जाई। वो ठीक रही। अरे, ऐसे कैसे पूरा गाँव बंद हो जाई? तो पैसा जमा करो तब तो चालू करो। भैया, हमारा पैसा जमा करो, जब लाइट है यार। अरे, ए, घरे कहाँ है ना, तुम्हारे के गिराए दिए। एकरे नाव से लागत हो करे पड़ी। पहले कुछ नहीं करे। पहले रसीद दो। कितना निकल गया? सुतई के नाव से है। देखो। अरे भैया, है निकल अभी। अरे सुतई नाव से तो लाइटिया ना है तो कब मेरा भाई। जब लाइटिया नहीं तो बिल कहाँ से निकली? आजकल जानो तो कि का चलत है? 35,000 है। देखो, तो का, तो 35,000 बिल है। बिना झूठे बनाए हो वो। 35,000 बिल है, तो ज्यादा ना छटको। पहले तो चाहिए थे। हाँ? वो तो हम तोहरे बाप से बतवा चाहिए थे। बाप मार ना, तो लठिया लाठी मारो। टका जमा करो बिल जल्दी जल्दी, एक ना जमा हो जाओ, काटो, जल्दी जल्दी, हुआ था। बिल कहाँ जमा? तो लाइट आउट ना आई। ऐसे तो हमरा बतिया, ए, सुनो, हमरा बतिया सुनो, पूरा गवन का मलाई ना, और लठिया गर्जन घास दिया। चलो, अब लोग तो ऐसे तो लाइट काटी थे, चलो। चलो। तोरे अपना औकात है, चलो, आ जाओ। आ जाओ, आज लाठी ना मारें तो खाओ। हाँ। अब बस इधर अगर मारा ना, इधर अगर सुखया सही कहा। अरे यार, बहुत बुरा चढ़ा रही थी। हैं? तो यार, कहाँ कीन जा लइटिया जब हुआँ से नाहीं मिला था अपने सबका। हाँ। हैं? कुल मिलाए के अब ये लइया चलो देखा जात है का हुआ है। पूरा गाँव में देख लिया यार। हैं? अगर जो बच गवा है तब तो ठीक है, और ना यार पक्का मार जाओ जी। देखो आज चार, एक तो चौराहे ध्यान है ही बीचे में यहाँ, और हमारे सब बिजली का बिल असूले चला आए ना है। तो बात सही कहा तो। हैं? आपकी है, आई जाओ, ये 16 फिर के बाद हम ना आई वही। बहुत डर लागत है। देखा जात है कौनो मेर का कीन जाए। यार गाँव आए गए, गाँव रोको तो देख ले जाए। हाँ, बस यही कहूँ चढ़ाई करे। ये गाँव साइड आज गाड़ी पैदल चला जाए। बस यही कहूँ साइड आए। हाँ। जैसे खड़े ना होते हैं, जहाँ खड़े आ गया ना। वैसे आगे पीछे पहले थे। अब चलो पैदल देख के आवा जाए पूरा गँउवा। पहले यही लंग चलो। चलो। ठीक है, ओकरे बाद अब अलग चला जाई। चलो। चलो यह घरे देखी। यह घरे कम से कम होई गए होई 6 महीना ना आए हैं। 6 महीना ना आया, हुआँ के देख कितना चला गया? 1 लाख। 1 लाख बिल देख के चला गया रहा हुआँ से। हाँ, चाहे जो ना हो। हैं? अब आज अगर बिल ना जमा ले लेक है, अगर ना जमा के तो आज बिजली काट दे। अरे भैया, कोई। हाँ, हो? नमस्ते भैया। नमस्कार, नमस्कार। और सब ठीक है? ठीक है, ये बताओ मीटर उटर कहाँ लाग है? वहाँ लाग भैया। पहले मीटर चेक करे दो, कितना बिल वहाँ गिरा था मीटर में यहाँ। ये तो 250 यूनिट दिखावा दो। बुझे ना हुआ ना? हाँ, हाँ, भैया। क्या लगाओ, बाहर आओ। 250 यूनिट दिखावत है तो। चलो, ये का पकड़ो तो, जाइए पकड़ो। देखो तोहार डबल डबल बिल है। एक मा है तोहार 1.5 लाख रुपया है। ये का देखो पहले। 1.5 लाख रुपया वहाँ है। हाँ, 1.5 लाख। ठीक है, और 3.5 लाख है वहाँ है। हाँ। 3.5 और 1.5, भाई। कितना? 3.5 और 1.5 कितना होइ गया? 5, 5। 5 लाख रुपया होइ गया तोहार बिल। हाँ। सही भैया, कहिया जमा करबो? घूस पात दे। ये घूस पात दे तो। मने घूस पात देबो? घूस पात नहीं देते हो। घूस पात से काम न चली। कितना दिन के बाद जमा कर देबो? हम? बस महीना भर के टाइम दियो। चला कुछ खर्चा पानी। कुछ तो दे दियो। 200 रुपया ले लो, चाय पानी। 200 रुपया में कुछ ना होई। तब 5 लाख में 200 रुपया दे दे। 5 लाख में तू 200 रुपया देता हो? करवा काट दे भाई। रुक जा, भाई, देते। अब कुल मिला काट दो, हम तो गई थे। कै रुपये चाहिए? अरे भैया, ले लो, 500 ले लो, और का? ए, 500 नहीं। 200, 200 का एक ठो 100। कुल मिला के का? चढ़ी, चढ़ी। कितना है कुल का? ये तो 10,000 है यार भैया। 10,000 पूरा दो, जमा करो पूरा। पूरा 10,000। रुक जा यार, नहीं यार, ज्यादा है। 5,000 खर्च ले, 5,000 जमा करी, चलो। चलो, 5,000 खर्च, 5,000 जमा करो। पूरा दसो दियो। हेलो भाई, जल्दी। हाँ, 5,000 जमा कर दो, इनका रसीद काट कर दियो। रसीद दो। कौनो बात ना होए चाहिए अब। अब कौनो बात ना होई, तो टेंशन ना लो। महीना बाद जमा कर दो। हाँ, माइनस हो जाई। देखा, जल्दी जल्दी जमा करो। एक महीना टाइम दो। रसीद काट कर नहीं दियो। पकड़ो, तना फाड़ देता। लाओ, लाओ। फाड़ दो रसीद। कौनो गड़बड़ तो ना आए बाद में? कुछ ना लियो, रसीद पकड़ो। हाँ, ठीक है। नहीं, महीने बाद जमा कर दियो। हाँ, हाँ, एक महीना बाद फिर आवे। ये का तो अपने जेब में धरो। चलो। लियो। चलो, नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। सही बात। लाग गई जुगाड़। जुगाड़ लाग। अरे, डराई दो, डराई दो यार। अरे, वो बहुत हरामी रहा यार। अरे, सुखया के लड़कवा बहुत तेज रहा। हाँ। कहो मारा नहीं गवा गए। बहुत लाया गए। हाँ, ये और ये सीधा साधा रहा, डर के पाए दे दी। ये कहूँ और कौन जाते तो और मजा यही लंगिया चलो चेक कर ली। हाँ, एहू लंगिया अगर हो जात तो काई जात। ला यार, देखियो, उन्हों के गाँव में गए रही लइटिया, लेकिन आए। लगाई बुधई लगा फोन। हेलो, हेलो। हाँ बुधई भैया। अरे भैया, बुधई कह रहे हैं कि तोहरे गाँव में लइटिया ले गए रहे। हाँ, गए तो रहे भैया। तो मतलब का भाई, पैसा वैसा दिए कि इसे भगाए दिए? पैसा नहीं देना यार। अरे यार, पैसा के कहा रहा दिए, उनके सब लूटे खाए वाले हैं। ना पता रहा यार भैया। अरे हमरे घर आए रहे, हमारे लड़के, वो लड़का हमार मार के भगाई दी, ठीक है, और तुम्हें पैसा दिए के कहा रहा? अरे वो भैया का बताए यार। अरे यार, तू एक चक्कर पूछे के चाहिए हमसे ना। अब यार, कुल आए दिन रहा, अकेले पड़ गए ना, तो मार खाई ना देते यार। अरे, ऐसे कैसे मार खाई दी है यार? उनके सब लूटे खाए वाले हैं, ठीक है, लाइट बिल वाले ना हैं भैया। अरे, तो ये मेरे से तो दे दिए यार, को मार खाई ना दिए। अरे यार, कम से कम एक चक्कर फोन कर लिए चाहिए। अरे, अब का बताए, वही वरियन हुई है, गाँव में चलो देखा जाए ना। हाँ, ठीक है, आई थे, चलो। मारो, हमको मारो। ठीक है, तो अब आई थे। ठीक है। देखो, बहुत बड़ी हवेली ही, ठीक है? मिलत बात ना छोड़ो। हाँ। अरे, कहूँ यह ना हो कि हवेली बड़ी ही, हाँ। कहूँ बड़ो कौनो अधिकारी उसका को तो वो मार मारी आज हमरे सब कहना कि अब हमरे सब लाइनमैन का सब भुलाए जावा जाई। बात सही, हाँ? बात है यार। एक जगह रुपया लूट के लावा गया है, हाँ। और एक जगह मारी से डंडा लेके खेदे रहा। हाँ? अरे आओ तो भैया, आओ। हाँ भैया। अरे यार, हमरे पावर हाउस से आना है, बिजली जमा करो। बिजली जमा करी? हाँ। का कहो भाई? अरे यार, बिजली बिल जमा करो भैया। भाग जा तो घर से कि नहीं जा तो भाग कर। हाँ? अरे मैंने तो हाथ दिमाग खराब है। दिमाग, हाँ? जाओ, जाओ, तो इधर बिजली वो करना है। अरे पावर हाउस से आना तो हाथ दिमाग खराब है। मैंने कैसे उठा लियो का टंगारी मारी? अब बैठो, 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 बैठो। अरे, देखा तो कौन बतवाता हो? मैंने ऐसे लुटेरू समझा हमारे अच्छा, को ना। पानी, पानी, मैंने एक पानी, बार तो पहले हम ऐसे दिखा ना है। पानी ले, पानी वहीं। बैठो, बैठो। आय, बैगन। हाँ, हे प्रभु, बस लागा गए। हे हरि पानी पियो, पानी पियो। कृष्ण जगन्नाथ ले पानी पियो। प्रेमानंद। बाटी उटी ले। ये देखा तो। गुंडई ना करो। हाँ, पियो, पियो, पानी पियो। ठीक है? अब क्या करा, का? ना, पी लो पनिया, पनिया पी लो। अरे यार, इतना बड़ी हवेली बना है, मीठा नाहीं पिया सकते, पानी यार। का कहा थो? अरे, तोहरे भेलियो ना आता था? नहीं बाबू। हाँ? कुछ नहीं, कुछ नहीं। इतना बड़ा बिल्डिंग बनवाए हो, हाँ? अरे, कुछ अधिकारी का मान सम्मान रखा करो। तो भाई नहीं तो का अरे, 100-200 बिजली बिला में कम कर दीन जाई। ना, कम ना करो। हाँ? सर, रुक जाओ, पनिया पी ली। पनिया पियो, तो रुआओ, कुछ जमा कर दियो। कौन चीज? रुको जरा, लाइट बिल। सबर करो। लाइट के बिल नहीं जमा करी तुम। फिर देखा तो। पहले का देखे जो, इनका पोकैन नौवा तो है। हाँ, पोकैन ना। पहले मीटरवा में चेक कर ली। हाँ, चेक कर लियो। कि बिला कितना आवा है। कई यूनिट चला है, तो पहले चेक करे जो। पहले का यार। अरे, अरे, ऐसे देखो, 1024 यूनिट चल चुका है। तो हमको 500 दिखा रहा है। अरे, वैसे देखा, ये देखो। अच्छा, हाँ, हाँ। हाँ, 1200 यूनिट दिखावत है। हाँ। हैं? ये भैया कौन है? भैया। कितना दिन हो गया बिल ना जमा किए हो? हैं? कितना दिन हो गया बिल ना जमा किए? अभी अगले महीने में जमा किया ना। बैठो तो, बैठो, कोनो लुटिहरा है, एगो का जमा करवा दिया। मीटर में खराब है। ये देखो। अरे, कोनो लूटे वाले तो ना आए रहे कि लूट लेके चला गए हुए? अब हम घर ना आए रहे हैं। हैं? तो कही देखो। याद है। पोकैन नौवा तो है? हाँ। हाँ? तो ई बताओ, हमरे फर्जी लाइनमैन हन? कौन पता? दोनों उठा ले टंगारी। अरे हम ना चिन्ह पाए ना। रसीद के साथ हाँ? भैया देख लो याद है। तो कही याद है। हाँ, हाँ। 6 लाख। 6 लाख रुपया है जी। 51,000। तो भाई एक महीना पहले जमा किया है। कितना जमा किया? हाँ, जमा तो किया, क्या जमा किया हो? जमा कर दियो। रसीद दिखाओ है। 75,000 रसीद है, आई है। तो वो फर्जी है, लागत है लूट के लेके चला गया तुमका। 75,000 रुपया ले गए हमारे। हाँ, ले गए। अब का करी? एक काम करो, या तो आज यहाँ जमा कर दो कुछ, हाँ। या 2-3 दिन के समय ले लियो, हाँ। पूरा 6,51,000 पूरा जमा करे के। अब हम दूसरे काम में बाजान, 15-20 रोज में देंगे। 15-20 रोज ज्यादा बतावत है यार। तो कुछ दे दो आज। आज कुछ है ही नहीं। है ये नहीं? हाँ, हाँ। इनका काम करो, लाइट काट दो। लाइट कटाई। लाइट काटो, उठो, लाइट काटो। का कह दियो? लाइट काटो इनका। नहीं, लाइट ना काटो साहब। तो कुछ दियो, नहीं तो लाइट कट जाई। तो भी मौके पर तो कैसे देगी? कुल मिला लाइट काटो, लाइट काटो इनका। आओ। लाइट काटी। चलो कहे, तुरंत काटो। लाओ दे दी पैसा, यानी तू काट दिए बौरा है। चलो, अच्छा तो पहले कर्मो है ना कह पावा रहा। अच्छा है भाई। हाँ? कितना जमा करा था? 300। 300 रुपया में बिजली बिल जमा करा था। 6, 6.5 लाख रुपया है ओका, 300 में तो उतर देबो। महीना पहले जमा किया। कम से कम 1 लाख रुपया दियो। 1 लाख रुपया? हाँ, 1 लाख रुपया दियो। ओकरे बाद तब तोहरा रसीद काट के दिए हम। चलो, 50,000 रुपया है, अब ज्यादा ना। 1 लाख पूरा। यार, दे, ला, ला, 10 रुपया खाली गुटखा। चलो, अच्छा। चलो, पकड़ो, बताओ, क्या नाम में जो? बना तो ही लिया हुआ दे। बना दो, ये भैया, ये भैया बनाओ दो रसीद, हम बना दो। अब चाहे जे चेकिंग वेकिंग करे आई तो का दिखाई देबो। हाँ, ठीक। ठीक है, तो लाइट नहीं कटी। कितना लिख दियो है? अरे यार, 50,000 जमा कियो तो 1,10,000। हाँ? 50,000 जमा कर दियो है। चलो ठीक, अनपढ़ है। ये का पकड़ो। चलो। चलो। कहत रहा यार, का भवा? ए, का भवा भैया? अरे कुछ नहीं, वही तो बुलाए रहे तो का अरे भवा? यार देखो, ये कुल पर्चा वर्चा देके अरे, गया यार। ये जब पर्चा हम दिन ना फाड़ बहाई दिहन। अच्छा। तब और का? तो यार, हमें लूट के लेके चला गया तब। अरे तो चक्कर तुम्हें बताओ तो चाहिए। यार देखो, 5 लाख रुपया बिजली भाड़ा हमरे यार, लड़का मार मार के भगाए दी। हाँ, वो 5 लाख रुपया ले ली यार। तो हमरो उतने बता रहे हैं। हाँ, तो कागज अब तुम्हें दो ठो दिन में तीन ठो दिए थे। अच्छा, तो हमें हाँ। 5 लाख बताई ना, हाँ। तो 10,000 दे के, घूस पात दे के उन्हें दे दिए। तब? तब कहे नहीं, एक महीना बाद जमा कर दो। तो जमा करबो का? अब का यार, चलो देखा जाए, गाँव में तो मारा जाए। ये कि यार, बुढ़ई बुढ़ई घरा काटे हैं लड़किया, कि हमें घरा काट दी ही। दादा रतन कोनो सोई बात। हाँ, हाँ। भाई। तो कैसे लड़किया काट दी हो? अरे यार भैया, हमार ना काटनी है, इनके काटे दौरा रहे, ठीक है? हाँ। यार, तीन चक्कर फोन लगावा गए, हमें लूट के लेके चला गए, तब वो फोन ना उठाए यार। हमारा मोबाइल स्विच ऑफ रहा यार। अरे यार, कैसे बताओ? अच्छा भैया, स्विच ऑफ रहा यार। ना लागत रहा फोन यार। तब काहे तीन चक्कर लगावा है भाई। तो मैटर का होइ गए? यार देखो, मैटर ये होइ गए, हमरे घर आ लड़का हमरे भगाए दी। तो वह बिल उल मांग रहे हैं। और हमरे यहाँ 10,000 लेके गए बहू। और तोहरे कितने ले? अरे भैया, 50,000 तो लेके गए बहू। अरे यार, अरे हम 50,000? 1 रुपया ना दिन, लड़का हमरे मार भगाई दी यार। ये नहीं सही है भैया, हमरे सबके तो 50,000 लेके चला गए। का कहा था, तो ही तो के मारा जाए? हाँ। चलो यार, हिला के चलो, हाँ, चलो। मोर तनक गए। लाठी उठी उठा लिए। हाँ, चलो, वो यहाँ ले ले जी। चलो। चलो। जाम के निकल आवा गए हैं। बच्चे निकल आवा गए, चलो, चलो, पहले चेक करा जाए, कहूँ चाय पानी पिया जाए। हाँ, यही होटल, आप यहाँ रुको। ए, ला पैसा गिन लिया कितना है? पैसा निकालो, पहले गिन लियो। हाँ, 1.5 लाख रुपया टोटल हुआ था। 1.5 लाख हुआ था? हाँ, 1.5 लाख रुपया टोटल हुआ था। हाँ, या दो यहाँ होइ गए, 1 लाख ही होइ गए, दोनों बिला। और 50,000 वहाँ होइ गए। टोटल कुल 1.5 लाख रुपया हुआ था। अब 75 तू ले लियो, और 75 हम ले ली थे। हाँ, 1 लाख है। कितना है? 1 लाख। चलो, मैं चौराहा देखा दे तो। नहीं यार, ये बताओ, हम ये बताओ, हाँ। हमें ठीक है, घर देख ली तीन जन का है, हाँ। दो घर छोड़ दी। हाँ, तो अगर कहूँ मिल गया तो फिर भाग बहुत बुरा है। हाँ, सही। बाइक वाइक यहाँ छोड़ लिया, सब बहुत बुरा मारा। तो भैया, 1 लाख का है। कहूँ गिर गए रस्तों में तो कोनो घपला की नहीं, वही नहीं है। यार घसीटो, तुम्हें यार बताए दिया ना कि साथे रहा यार, अगर रुपया तुम्हें हम कमवावे चाहिए थे, तो तू रुपया कमा के आ जा, तू 1.5 लाख टोटल तुम्हें यही दिखाई थे यार, तू बदतमीजी करत है यार। तो रस्ते में कहूँ गिर गया, जब ये हमारा फाट है। बा यार, तू यार गलत काम करत है यार, रुपया तू धरे हो बहुत, तू खड़ा हो। रखे हो, देखी तो यार। बा, हमें लगे ना, चेक कर ले भैया, कुल रुपया तुम्हें दिया ना, सुन के यार। ना है, तो खड़ा हो। है मर्दे। तू यार गलत काम करत है यार। हाथ हटाओ। ये हम घर कुछ अच्छा, घर वो ज्यादा सामान रखा। हमें पता है जो घर वाला, बा यार, बदतमीजी ना करो, घसीट यार, अब मार मार देबे यार। अरे, वहाँ कुछ ज्यादा सामान रखे हैं। दोबारा तोहरे साथे हम कहूँ चेकिंग लगावे ना, एक बार जान लियो। देख लो, देख लो, कहूँ आए। अब जब पकड़ जाओ। ये पीछे देख लो, पीछे वाला। पीछा ना, अब जब कहूँ पकड़ जाओ जे ना, तो सबसे बड़ा हम ही बोरा मारा जाबे। नहीं। ये देखो। घरा पैसा लेके आए ना, अभी चाय पानी पिया जाई। 1 लाख ही है ना, ये तो पकड़ो, 1 लाख है ये है ही, हैं? 75, हाँ, 75 दूना डेढ़। लो, 75 तोहार होइ गया, 75 हमार होइ गया। और ले लो। बस, बहुत है। पूरा मेहनती हम किया है। अब भैया भले मेहनतिया किया है और बड़ा अधिकारी हम ही तो बना रहे हैं। चलो ठीक है। हाँ। वहाँ बैठा, वहाँ बैठा भैया। ए, ए, रुको। ए, रुक, का भैया, का भैया? रुक, पैसा नहीं देंगे। रुक, पैसा दे। का हो? आईडी कार्ड, क्या आईडी कार्ड? ये बताओ, हमें तीन घरे का दिया नहीं? तो घर छोड़ दिया। ये कौन है? हाँ? हाँ? अरे, पहले प्रूफ दिखाओ। पहले प्रूफ, प्रूफ। अरे यार, तो कहाँ, कहाँ पकड़ा था यार? प्रूफ दिखाओ। ये कौन बात है? ये कौन बात है यार? आईडी कार्ड दिखा दो साहब। पूरा दिखाओ, पूरा। अरे भैया, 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 भैया, पैसा ले, भैया, भाग, अरे बहुत बुरा मारे, बहुत बुरा मारे। अरे हमने पकड़ लिया, बहुत बुरा मारी है कुल लोग। अरे यार, भाई, भाई, भाई। अरे भैया, बहुत बुरा मारी कुल यार। अरे यार। अरे बाप। अरे भैया, कान पकड़े थे। अरे अब कान पकड़े थे भैया, हमें चेकिंग करे ना आइबे भैया। पूरा मारी है। बहुत एक काम करो भैया, मोटरसाइकिल छोड़ो, बाद में आओ, ले चला जी, भाग चलो। अरे भैया, अरे बहुत बुरा मारी यार।